पहुँच गए टुल्लुरवा खिया? हाँ मलकिन, पहुँच गए टुल्लुरवा खिया। अरे दादा रे, ई तो बहुत नीक सजावा बा। रिकिम रिकिम के बत्ती जलती बा, रिकिम रिकिम के छुरछुरियो छुरछुराती बा। बहुत नीक लागत बा, हम अपने परदादा कसम खाए कहत हई। अरे दीदी, वह कोनवा में देखा, नई नई सजावट भई बा, एकदम फटही फटही चड्ढी टांगी बा। कहाँ बहिनी, कहाँ? हमहू देखाव तो। अरे वाह दीदी वाह, कोनवा में देखा तो लाल लाल एकदम फटही फटही चड्ढी टांगी बा, ओमन टिमटिमाही जुगनी जलती बा। अरे हाँ तो बहिनी, बहुत नीक लागत बा, जैसे लागत बा राजा महाराजा के सजावा बा। अरे फट तेरी मेहरारू का। का वा बनवारी, तू फटही जांगिया पहिने फर्जी भाव बनावत हा? अरे मोटका मलकिन, हम फर्जी भाव ना बनावत हई, तोहे समझावत हई कि उ जहांगिया ना आए फटही फटही जौन टांगी बा, उ डिजाइन मॉडल कपड़ा काट के लटकावा बा। अच्छा जीजा, ज्यादा समझावा ना, जहाँ रसगुल्लवा खवाए जात बा, हुआँ ले चला। अरे तोहरी दलिद्रही मेहरारू का, खड़े मुरई खवाई हम, पहुँचते आग लाग गे तोहरे, आती करवो लाग, जौन तोहरे दोनों जनी क हम रसगुल्ला के लगे ले चली। जीजा, हमरे दहिया म आग ना लाग बा, हमार दहिया बिल्कुल ठंडी बा, जैसे कुल्ला। ना विश्वास हुए तो तू एक देख लिया, लेकिन जीजा, हमरे बड़ी जोर भूख लागी बा, हमार पेटवा रसगुल्ले रसगुल्ला मांगत बा, और हमार मुँह रसगुल्ले रसगुल्ला हेरत बा। हमें जल्दी रसगुल्ला के लगा लाई चला जीजा। बनवारी, हमरे पेटवा में बहुत तेज जलन होत बा, जैसे आग लाग गई बा। हो सके तो बनवारी 50-60 ठी राजभोग खवाई दिया। अरे खट तेरी मेहरारू का। मोटका, कौनो ई तोरे फटीचर नाना घर आए, जौन तुहे 50-60 ठी राजभोग खवाई दी और तोरे बहिनी पतरका क ताए 10-20 ठी रसगुल्ला हेर के लाके दे दी। अरे टुल्लुरवा खिया प्रीत भोज खाए आया, तो जौन कुछ सूखा रूखा मिले, चल के खाई लिया और गठरी बांधे के चक्कर में ना रहू। ठीक है बनवारी, ठीक है, हमरे सबका जौन सूखा रूखा मिले उहे खाई लियब, गठरी ना बांधब। लेकिन पहिले जहाँ काला जमवा और राजभोगवा खवाए जात बा, हुआँ ले चला। ठीक है मोटका, चला। सुखे बेटवा, कुनरुक सब्जी त बड़ी नीक बनी ब्याय। हम तो 10 रोटी ऐसे दाबत चला गएन, पता ही ना चली। अरे छेदी काका, कुनरुक सब्जिया त नीक बनिन ब्याय, लेकिन तू हमार बात माना त ज्यादा ना खा, नहीं पता चले तोर कोठा कमजोर बाय, तू हगे वगे मारा। बनवारी भैवा, राम राम। राम राम सुखिया, राम राम। बनवारी भैवा, हमरो राम राम। अरे छेदी काका, तू? हाँ बनवारी भैवा, हमहू नेउतवा खाए आए हई। अरे छेदी काका, तू बहुत नीक के हा, बहुत नीक काम के हा, जौन तू ये बुढ़ापा मा नेउता खाए चला आया हा। लेकिन देखा, संभार के खाया, नहीं ज्यादा खाई लिया, परर परर पादे लागा, चाहे तोरे पिछवे हमहू खड़ा हई। बहिनी, कौनी मेल तू परसायु, हमरे में दुइये काला जाम आए बाय। अरे दीदी, दुइये ठी त हमरो में आए बाय। बे यार, तुम्हारे मूड खराब कइके रख दिहू। पता न कानी कैसे परसायु, हमरे में दुइये काला जाम आवा। अब एका काव खाई और काव रहाई दी, ये हमरे जिभिया भर में तो लोट पोट के रह जाए, हमरे गोटैया तक न पहुँचे। जान लिया हाथे के मुँह में जीरा। अरे दीदी, तू ढेर टेंशन ना लिया, जौन कुछ मिला बा ओका एकदम रपट लिया। अब्बे चल के दोबारा परसौआ लावा जाए। का मलकिन, का बात यह है? का बा, दोनों जनी तोरे मार फसर फसर बतियाती हा? कुछु ना है पगलू, तू आपन थरिया देखा, हमरे सबके बात ना सुना। आ देखत हा भइया, हमरे मलकिन कैस रंगबाजी करती है। जब नेवता लावे के रहा तो गोड़े गिरत रही, कहत रही, "हम तोहार चड्ढी प्रेस करी थी, हमें नेवतवा लेहे चला।" अब पूछत हई तो कहती है, "कुछु ना है पगलू, तू आपन थरिया देखा।" का छेदी काका, फिर एक दाना पाया, ठसिया खाए लिहा, और संभारी नाय पाया, तो भरभरा गैस छोड़ता। अरे भइया बनवारी, गैसिये ना छोड़त हई, हमरे कुल्लो बड़ी जोर लाग गई बा, हम जात ही कुल्ला करे। हट तेरी बुढ़वा का, जा, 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 जल्दी जा हियाँ से, देर ना करा बिल्कुल, नहीं सारे मरबा ही पंडाल घर मा हगिया गंधवाए दिया बा, ये प्रीत भोज का लेटरिन घर बनाए दिया बा। आ मलकिन, तोहू संभार के खायू, ज्यादा हापा न देखायू, नहीं पता चले तोरो पेट छूट जाए। काहे हियाँ महिला शौचालय के व्यवस्था ना है ना, फिर हमें तुम्हें खेतन में लाई चले के पड़े। अरे हगनहा जीजा, तू आपन देखा, हमरे दोनों जनी के चिंता ना करा, हमरे दोनों जनी के कोठा बहुत मजबूत बा, हमरे दोनों जनी का 5000 पूड़ी और 100 रसगुल्ला खाए क्षमता जाए। अरे दादा रे, एन्हन मनई नाय, राक्षसिन हुए भइया। दुइये काला जाम मा त हमरे प्रेशर बने के शुरू होइगा बा, और एन्हन कहती है कि हमार 5000 रसगुल्ला खाए के क्षमता जाए। जीजा त यही मेल गैस छोड़त है, जैसे लागत है अचार डार के धरे रहे। मलकिन, हम जात हई, हमें बहुत इमरजेंसी बा। पगौती कटऊ, ठसियाए खाइन और संभार नाय पाइन, हगी मारिन, तो कहत है, "मलकिन, हम जात हई, हमें बहुत इमरजेंसी बा।" इसी, बनवारी तो तर ऊपर मारता है, मौका नाय दियता है। हमें लागत बा बनवारी फ्री होल छूट गा बा। दीदी, हमहू को ऐसे लागत बा, पिच पिच के आवाज आवत बा, लागत बा जीजा छरछराए खगत है। अरे हे बनवारी के मालकिन, अरे हे बनवारी के मालकिन। का बा छेदी काका, का बा गोहार लगाए आ? अरे भागा हियाँ से, बहुत बुरा होइगा बा, मार होए वाली संभावना बा। अरे का होइगा बा, जवन मार होए वाली संभावना बा? अरे मलकिन, सब्जी के हंडा मा बनवारी हागी मारे आय। और सब उनका लाठी लइके खेदे हैं, यही वार आवत है, जल्दी भागा। दोनों काला जमुआ लइके भाग बहिनी।